का हो ललका, ई कहाँ ढकिया मौना ढोर लइके चल दिहु कठरही जनिया सुबेरे सुबेरे एतना कुहेसा दादा, न मुँह देखावे लायक, न गोड़ देखावे लायक, एतना दादा कुहेसा म तोहर बूढ़ा तोहर रहकुत ना रखे इनका घरे। अरे का बताई दीदी, अरे हमरे बूढ़ा जो नहीं ना, खाए जैसे बैठी हैं तैसे बारह छछन पड़े हैं। हई नहीं नीक बना है, हऊ नहीं नीक बना है। इतना बढ़िया आलू गोभी टमाटर के तरकारी दाल बनाई दिहन, उ नाई पसंद है। कहा थिन जाओ मटर तूर लाओ और मटर वाला दाल बनाई दो। और चाहे मुँह में दाँत एक्को रहे या ना रहे, स्वाद इतना चटकारे। नहीं देखा थी कि घर छोड़ के सिवाने में निकरा नाहीं इतना कुहेसा, लेकिन हमें जाए पड़त है मटर तूरे। ऐसन बूढ़ कौने काम कहीं। होई दादा, ऐसन बूढ़ केहू साथ दुश्मने ना दे। मने देखते इतना कुहेसा दादा, मनई मनई मुँह देखात नाई है। घर से गोड़ हिला निकारे के मन नाई खाते। देही में इतना तेज सख्त नाई लागत है, बार बयार हर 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 गरगरात है। अरे जवन बना है तवन सुख रुख खाए के घर रजाई में बटुरा रहे के चाही। और देखो एन्ने दाली के मटर के दाल के चाही खाए के। आई नाई कहतिन जाई तूर लाई, पतोहे भेज दिही। अरे का करबी बे बहिनी? अरे जब बूढ़ा के है इच्छा है तो लाई जाए बहिनी, तूर के बनाए खवाई दो, का करे, का पता चला ये ठंडिया में विदा ना होई जाए। भैया बाबू दीदी बहिनी आप लोग हमारे चैनल का सब्सक्राइब कर लो और वीडियो लाइक करबे ना तो बिल्कुल ना जायो। देख लो ऐसा सासत केकर करत हुई है बूढ़ा, देखा तो ललका के इतना कुहेसा म भेजत है मटर तूरे के। तो चली फिर बहिनी, मैं तो जहाँ देखी है बूढ़ा दादा तहाँ इहो चार बात सुनाई दी है। उनके कौनो अथाह नहीं है, कहाँ पहुँच जाते हैं तनिके घरी में। केहू ना केहू न खबर सुनावा करत है, तार पतोहिया यस चलत है, तार पतोहिया वस चलत है। अरे तो काहे न बहिनी, तो उन्हें मुसवा मार दवाइया दे देले। और जाओ बजरिया में देखो मेकअप टांगे रहला, वहीं बिकाल मुसवा मार दवाइया ले जाओ, वह लायक तनी घोर के दे नहीं देती हो। और नाही बहिनी, ऐसा नाही करे के दादा, हमरे एक्के बूढ़ ऐसा कह देबे तो हम बगैर बूढ़े खोई जाबे। और तनी घर में बातिन देख रेख करत है, तो डांटत बोलत है का है? और तनी बोलते तो ही अच्छा लगा तो बोलत है। और चलिए अच्छा बहिनी, जल्दी तूर लाई मटर, अब इनके आगे बारे नहीं है, खानो बनावे के, जल्दी चले। ये दादा, हम अकेला जाइत हन, हाथों में एक ठो डंडो नहीं लिए हन, और कहूँ खेतों में बनाएला सुअर ना मिल जाए, और का पता इन्हें दोनों जने लियाई दी का, नाही होई दादा। अब ये खेते में लइके जाई, एक दिन देख ली है, कहूँ राती बिरात चोरा चोरा हमार मटर कुल तूरे ली है, तो हम बेकार हो जावे। ऐसे नीक अकेले चल जाई, और जौन होई तौन देखल जाई। हमारो मना कहत है का इनके पिछवा पिछवा लाओ चली देखी खेतवा इनके कहाँ है, ताड़ी मटरवा केतना है। हमरे सो मटर नहीं बोवा है, रही नहीं कि तूर खावा जा का। हाँ बहिनी, तू सही कहत हो। हमरो मन में यह जियरम कब्बे से कहत रहा कि ये नहीं पिछवा चला जा, ताड़ा जा, देखे इनके खेत कहाँ है। और जैसे यहाँ तूर के लेके चले गई है, तैसे हमरे दोनों जने भिड़ के तूर लिया जाए। और कम से कम दो दो टाइम भरे तो तूरी लिया जाए। और चलो इनके पिछवा चला जा हमरो। अरे बहिनी, तनी आराम आराम से चलो दादा, देखा तो बूढ़ पुरनिया हो गया, गोड़ वोड़ उठते ना है ठंडे बावे में। और तू इतना तेज भागत हो, हम कैसे पिछड़ जावे रे दादा, रुक जा बहिनी, तेज स्लो चलो। और स्लो चलबे बहिनी तो कहूँ अब खेते के हर वाला लाही देखत इतना बड़ा बड़ा हो गया है, लाही मेरे कहूँ हरा जाता, अब पीछे हमन के जात देखा रही, और कम से कम उनके पीछे में तो रहा जाए, ऐसा नहीं दूरे हो जाए तो ना ठीक आई ना, उनके पीछे में रहा जाए तो ठीक आई जाए, तो मैं तो खेतवा मालूम चली। अच्छा बहिनी तू चलो, चलो हम तोहरे पीछे में जल्दी जल्दी आई थे ना, चलो जल्दी। वही दादा इन्हों जैसे फुरगुद्दी भागत हैं, लागत है मटर से कब्बो भेंट भा नाई है। अरे राम हो राम, इतना तेज मटर गदराइन खेते में पड़ा है, तब तो हमरे बूढ़ा के देख के लार टपकत है। हम समझ ना पाएन दादा, तो यही जुनिया हमर सिटियम काहे खेतवा भेज देहिन। यह मटरवा देख के कलिया यार हिन खेतवा में ना, तो देख के गइले हिन, तो सोचे लाओ यह मटरवे तूर के बनवाए दादा। तब उन्हें दाल खाए मन कहत है दादा मटर के। अरे मोरे मैया रे मैया, हम जानी ना पाएन। ये देखो, ये हर मटर तैयार होइ गया है, हर लाही हर रात है, फुला गनन मनन भा है। ये दादा, अब अकेले यहाँ हमें डर लागत है, कहूँ ही खेतवा में की बनैला सरवा ना निकल जा दादा, वैसे आलू आलू उमड़ के खाए डारत है। अरे दादा, जल्दी तोड़ ली, अकेले अइलो हन, हथवा में एक ठो पैनो डंडा न लाइन की दादा, तनी भर सहारा रहे। अलाओ फटाफट तोड़ ली, जल्दी भाग चले दादा। का जौन दोनों जने सड़किया मिली रहिन, वनही लोग के लिया ला हुए, तो कम से कम सहारा रहा। अकेला दादा इतना डर लागत है, आ कैसे तूरी, आ तुरते लग जाई 1 घंटा दादा। लाओ दादा, अकेले हम तो तुरबे करी, बगैर तूरे छुट्टी है नहीं, बगैर लइके मटरवा पहुँचे घर, बगैर दादा ढकियो में देखी है, कुछ नहीं है हमरे बूढ़ा, तो लइके हुंडा पानी चढ़ जाई है ऊपर। ऐसे बढ़िया दादा जौन मिलत है नीक बेकार तौन तूर ले दादा, का करत है, डर लागत है वैसे। अरे जो यह मटरवा रहाई दिए, तो जब पाक जाए तो अगले साल बिया भरे ना हो जाए और दरी के दाल ना खाए जाए, लेकिन यही गुदुरिये इन्हें नीक लागत है दादा, गुदुरिये। ई सोचत हिन कहूँ ये ठंडिया भरे में चल जाए तो हम गुदुरियो ना खाए पाए, और पाक जाए दल के दाल बनाई जाए तो नहीं नीक लागत। अरे का बताई हम, जब बूढ़ा से हम कचाई गए हन। हे भगवान, ऐसन बूढ़ा हमरे साथ दुश्मने ना दिहो दादा, जैसन हम्मे दई दिए हो। ये नाई देखत हिन, जाड़ा पारन कैसे दादा बीतत है, इतना आदमा है। ठंडी में दादा हम्मे भेज देन मटर तूरे के। आय रे मोरे मैया, अरे दादा, ई तो हम मार डारी, इतना बड़ा बनैला सुअर ही खेतवा में बैठा है दादा। अरे मोरे मैया, अकेले यहाँ दादा तो डंडा ना लाहन। अरे हट, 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 तो मार डारी दादा, हमें लागत है आज। अरे मोरे मैया हो, ये तो हम जितने पीछे भागी थे उतने हमरे पीछे में, पीछे में आवत है दादा। अरे हट रे, हट, हट। अरे बाबू, हम तोर कुछ नहीं बिगाड़े हैं ना, हमरे पीछे में नहीं आ। अरे बाबू, भाग जा, हम अकेले हैं दादा, मार डरबे हमें का। अरे जो तो हम मर गए तो हमार बुढ़िया दादा अकेले रह जाई दादा, ओके चूल्हा झोंके पर अकेले बनावे खाए दादा। अरे का बताई, लेकिन बुढ़िया तो हमें भेजे। अरे हट, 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 हट। अरे माई हो दादा, ये तो हम चिरई आई गया, लागत है मारी डारी रे बापई। अरे दादा, भागत भागत जान निकरे जात है, अल्लाह ही इतना तेज हम भागी ना पाइब। होई दादा, जान बची तो लाखों मिली, और का बताई दादा, इतना तेज भागी ना मिलत है तो हमरे पीछे में दादा पिछुआ है तो मार डारा ना। अरे बाप रे दादा, मार डारिस बनैलवा सुअरवा दादा, मसुइया निकाल ली सतवा में की रे दादा। अरे बहिनी, दोनों जनी हमें बचा ले दादा, बदले में हमार खेतवा में के मटरवा तो तोहरे दोनों जनी तूर ले हो। अरे दादा, हमार जनवा आज बचा ले तोहरे दादा। हट, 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 लोहा, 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 हट, हट, हट। अरे जीजी, तू बड़े जल्दी भगाए दिहो। दादा, अच्छा, चलो, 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 उन्हें उठाओ दादा, देखो कहूँ दादा, ढेर तो नहीं मारते दादा, देखो खूनवा बंद नहीं होता, मसुइया निकाल लिस का दादा। अरे भागत है तनी, रुक जा, रुक जा, रुक जा तनी, आराम से चलो दादा, नहीं घूम के आवे, फिर हमरा इनका शुरू कर दे मारे के। हाय रे मोरे भैया, इतना बड़ा घाव कर दे दादा, आ तो टाँका चलवावे पड़ी दादा। अल्लाह रे बाप रे, अरे दादा, हमरे दोनों जनी कैसे ले चला जाए दादा? फोन लगाओ, फोन लगाओ, एम्बुलेंस आवे दादा। अरे देख ना, मोबाइल लगा ली है वो, तो अरे एम्बुलेंस लगा, लगाओ जल्दी दादा, फोन में आवे, न लाद के ले चला दादा, न बड़के हॉस्पिटल में ले चले पड़ी सरकारी में दादा, तब भैया ठीक ही है। अरे जीजी, हम मोबाइलिया ना लाइन दादा, तू ही देखो ले होबे तो, हम तो मोबाइलिया धइ के चार्जिंग लगाई दादा, भुलाई के। देखो, देखो तो उनका लगा होई। अरे बहिनी, मोबाइल वोबाइल लाहे दादा कि छुच्छे चली आही वैसे तू? अरे जीजी, मोबाइल का ले गए हैं, ठो ढकिया खाली लेके हम चला रहे हैं छोटे दादा, हमें वैसे टांग के ले चलो दादा, घर पहुँचाओ, अब हम पहुँच जाओ हॉस्पिटल में दादा, हमरे घर में नहीं देखी है तो। हाँ बहिनी, वह करही परी दादा, तो टांग के ले चले परी घर ही दादा, वह लाही खेत में किया आई मनई तनी दिखाते ना दादा, हमें दोनों जने टांग के ले चले परी तू है दादा। तो भैया बाबू दीदी बहनी लोग, आप लोग के वीडियो अच्छा लगे तो चैनल का सब्सक्राइब करे तो बिल्कुल ना जाए, कमेंट करके जरूर बताए वीडियो कैसन लगे, और लाइक करे ना तो बिल्कुल ना जावल जाए, और फिर से कहते हैं चैनल हमारा सब्सक्राइब करे तो बिल्कुल ना भुलावल जाए। हाँ हो दीदी बहनी लोग, अब इन्हें टांग के ले चला जाता था घरे, नहीं तो इनका कुल खूनवा बह जाई दादा, यहीं खेत में मर जाई दादा, दादा इल्जाम हमरे दोनों जने के ऊपर लग जाई। और तोरे लोग के फिर से कहते हैं चैनल हमारा सब्सक्राइब कर दिहो।